ले लियो हो तरबुज्जा खरबुज्जा हो, ले लियो भैया, नया नया मिट्ठू मिट्ठू भैया, तरबूज खरबूज भैया, ले लियो गुदरी चना, हाँ, मिर्चा तमाकू, और काव काव भैया, ले लियो सब्जी तीना, ले लियो भैया तरबूज भैया, तरबूज ले लियो हो गाँव वाले, ले लियो, आया है नया नया मिट्ठू मिट्ठू तरबूज, लाल लाल भैया। अब बहुत रस है बाबू, बहुत रस है, खाए का बहुत मजा आई तोहे सबका। ले लो गाँव वाले, आई जाओ, आई जाओ, फ्री मा नाई तो आई जाओ, गेहूँ चाउर दई के ले जाओ, आओ, आओ, सस्ता माल ले जाओ, सस्ता माल। लम्बरदार भैया, लागत है आज बिके नाई का एक्को बाबू, हैं? जवन धंधा तू ना खुलवा दिए तो वही में पूरा एकदम से नुकसान हो जात है। बताओ, कवन मेर तू यार कहे रहे हैं, यह ठंडी में नास भय, ई तरबूज उरबूज ना बेचो, तनका ठंडी में कुछ गरम चीज खवाओ सबका जानू, तब बिके, ई तरबूज ना बिके उके। अरे खतूरी ऐसी तैसी करो ससुर तुहैं, अबहीं तू जाने हुआ कौन मेर दुकानदारी कही जात है, अबहीं तू ना जानतू दुकानदारी ससुर, अबहीं यह मेर पलझुआए जात है कस्टमर का कि अबहीं हमसे सीखो। अब्बे देखो एक आध सार पूरा तरबुजवा ना बेच के सझा भरे में गए तो हमरो नाम ना लम्बरदार, ठीक है ससुर? तू देखा करो, बेचे के तरीका चाहिए, अबहीं तू सीखो। ठीक है बाबू, नहीं मनबो तो बेचो, बेचो। हम तो कह रहे हैं भैया, तू दूसर धंधा खुलवाई हो, यका धंधा ना करो, लेकिन तू माने वाला हो ना, जिद्दी आदमी है ये हो भैया, गाँव का बढ़िया पुरनिया आदमी हो तू, सबसे जानकार आदमी तू ही हो हमरे गाँव में। करो बाबू जौन मन कहता है। अरे खुंटिया, खुंटिया सारे तनका देख, देख सारे केउ आवत बा कि ना यार, तनका देख, देख के बताओ, तनका तरबूज का भाव हम चढ़ाई तब, तनका देख तो केउ आवत ना बे ससुर हुआ, तुहैं पहाड़ों पे ही नाते बैठाने कि देख के तनका बताओ हाली। लम्बरदार भैया हो, आवत है, एक जने आवत है, चाचा हुए, तनका देखो तो, अन्ने गजब से शीशी में उतार लियो और एन्ने बेच दियो, कम से कम पहला कस्टमर ना छूटे पावे। देखो आवत है, तनका देखो तो। का भैया लम्बरदार, कैसे दिए तो तरबूजवा? का रेट लगाए हो बाबू? हैं, कैसे रेट बाबू? देखो चाचा, एक तरबूज है 1500 रुपये, मात्र 1500 रुपये का एक तरबूज, और बहुत मीठू बा, बताए तो बहुत मीठू बा, रस बहुत भरा बा में, बिल्कुल लाल लाल है, खाबो तो तुम्हें मजा आइगा। 1500 में बा एक तरबूज बाबू, कितना दी बाबू, तनका बताओ बाबू। का हो लम्बरदार, दिन दिहाड़े यह में लुटबो नास भय, हैं? 1500 में एक तरबूज दिया तो बताओ, इतना महंगा तरबूज के ले जाए बाबू, हैं? इतना महंगा तो हम ना ले जाए पाए, ठीक है? थोड़ा सस्ता लगाओ, थोड़ा रेट गिराओ, हैं? नहीं चाचा, ज्यादा ना गिराओ, नहीं तो हमार घाटा हो जाए। जान तो हम ज्यादा मुनाफा ली नहीं बाबू, गरीब आदमी है, कौनो मेर अपन चलाए के अपन घर परिवार चलाए तो का करिया। जाना तो ज्यादा मुनाफा उनाफा में बाजी नहीं, जौन पट से आओ तो झट से बेच दी थे, जान तो। देखो चाचा, ज्यादा नहीं, 1200 में लगाई लियो, 1200 में लगाई लियो, ना तहार घाटा ना हमार घाटा, ठीक है? लगाई लियो बाबू, यह में ना करो, ना नुकसान हो जाए, कसम से बताए थे बाबू, नुकसान हो जाए। तोहार रात भगवान चौगनी और दिन दुगनी करें, और भगवान करे चार पतवा ऐसा और घुमाओ आवे वाले समय में। अच्छा चलो ठीक है, ज्यादा ना परेशान करो, लियो 12 दूना 2400 लियो और दुई तरबूज हमें दियो, ठीक है? दुई ठो हम लेके जाए बा, खाए वाई तनका देखी कैसे बाय तुहार, बढ़िया बाय कि नहीं। लियो चाचा, ले जाओ, उठाओ, उठाओ, ले जाओ। याद करबो तू कि केकरे हियाँ तरबूज खरीदे हैं, लम्बरदार हियाँ हर सामान एकदम कायदे से मिला था, ले जाओ। देखो ससुर, देखो किस बेचन है, हैं? देखो किस चूना लगाए चाचा का, हैं? यह मेर दुकानदारी कही जात है। देखो, यक के डबल कमाने किराए ससुर है। देखा तो बढ़िया से बेच दें चाचा, एकदम मस्त होई गए हैं। मान गए भैया लम्बरदार, मान गए तोहरे दिमाग के। अरे बाबू, तुमसे सीखे जे सीखे हुए, यह मेर पलुआ दो दादा की का बताए, चाचा तो ले ही परा का बतावे। चलो, चलो, अच्छा ससुर, बहुत ज्यादा तीन पाँच न जोरो। चलो, अब तनिका नया धंधा कौनो देखा जाए। अब दोनों कमाई ज्यादा हुआ ससुर, ये यक्की दुक्की करी कुछ फायदा हुए नहीं, तनिका बड़ा हाथ मारे पे, ठीक है? चलो, आओ, चलिए।